जय सिया राम, नमस्कार, सत श्री अकाल। आपका स्वागत है। आज इतवार है और आप जानत हो कि आज के दिन आवत है अवधी किस्सा के एक एपिसोड। और आज के एक सनसनीखेज जौन है एपिसोड मा हम आपके स्वागत करित हैं, अनुपम पाठक। बहुत सनसनीखेज मामला है, बहराइच के एक घटना होए जौन अभी जौन है प्रकाश मा आए है काल परो। दुइ चार ठो पत्रकार वाके बारे में लिखिन ही, मीडिया पे भी बात तैर रही है, तो हम सोचेन कि आपका अवधी, सरल अवधी में एके कहानी, पूरा किस्सा पहुँचाए दी। जौन कुछ पहले महानगरन मा घटत रहा, उ आजकल छोटे शहरन मा भी घटे लाग है। मने सड़क से आदमी महानगर पहुँचावे मा तो समय लगाइस, लेकिन महानगर आकाश मार्ग से आप लोगन के गाँव मा धीरे धीरे प्रवेश कर रहा है, यूट्यूब और ई जौन छोटे छोटे जौन है क्लिपन है वहाँ के थ्रू। तो ई कयामत ढाए रहा है, देखा जाए कैसे। घटना आए जौन है बहराइच के तिकोनी बाग क्षेत्र के, और तिकोनी बाग क्षेत्र में बंजारी मोड़ पर एक ठो होटल है, राधा कृष्ण होटल, वहाँ के कमरा नंबर 106 मा शनिवार कहिन जौन है एक व्यक्ति के शव पावा गा है, मतलब मृत अवस्था में है, औंधे मुँह परे रहे वहाँ के अंदर। जब पुलिस पहुँची हुआँ पर तो जानकारी प्राप्त किहिस तो होटल वाले ई बताइन, हुआँ के कर्मचारी, कि शुक्रवार के संझा कहिन जौन है, ई आदमी एक ठो मेहरारू के साथे आवा रहा, के साथे एक ठो लड़िका भी रहा। और उ संझा कहिन आए तब नशा में जौन है धुत रहे। और अगले दिन यानी कि शनिवार का सबेरे, रात तो बीत गए, शनिवार का सबेरे जौन है उ महिला सबेरे 5 बजे निकल के जौन है कमरा से चली गए। 11 बजे जब आए के जौन है होटल वाले उ कमरा कहिन चेक किहिन, तो वहाँ उनके लहास जौन है औंधे मुँह परी रही। बतावा जात है कि आदमी जेके हुआँ जौन है मृत शरीर मिला है, उ बौंडी थाना क्षेत्र, बहराइच के बौंडी थाना क्षेत्र के जौन है बिसवा के रहे वाले आए, जे जैतापुर में इहन जौन है एक ठो बाजार रहा, वहाँ अपन खाद बीज के दुकान चलावत रहे। उनके भाई जैसा कि जानकारी दिहिन कि शुक्रवार के संझा का 7 बजे दुकान बंद करके वह निकरे रहे और ये सूचना के साथ निकरे रहे कि हम एक ठो जौन है जन्मदिन के पार्टी में शामिल हो जाइत है, घर से पैसा भी लेके निकरे रहे। महत्वपूर्ण बात ई है कि जब होटल में जौन है पुलिस पहुँची तो हुआँ के जौन है सीसीटीवी उ निकालिस, खंगालिस और सीसीटीवी में ओका कुछ नहीं मिला, मतलब सीसीटीवी पहले से खराब रहा। हालांकि वहाँ के हार्डवेयर वगैरह सब जौन है अपने कब्जे में ले लीनी। यहाँ के बाद पुलिस जब जानकारी लिहिस, जौन है मैनेजर से पूछिस तो वह दूसरे मेर के बतुआत रहे, मालिक से पूछिस तो वह दूसरे मेर के बतुआत रहे, कर्मचारी दूसरे मेर के बतुआत रहे, मतलब इन लोगन के आपस में बातचीत भी नहीं मिल रहा है। कौनो कर्मचारी का नहीं पता है कि वो महिला के आए, महिला के जौन है कोनो न नाम पता हुआँ नोट किहिन। अब देखो, न सीसीटीवी है, न केहू के नाम पता नोट करत हैं, ऐसे आदमी के जौन है कमरा के अंदर घुसाए दिहिन। तो कुल मिलाए के यहू सावधानी के क्षेत्र है, जब कहूँ हम लोग कहूँ जावा जाए, रुका जाए, तो ई बात के हम लोगन का ध्यान जरूर रखे के है कि हियाँ मतलब पूरा पुख्ता इंतजाम सुरक्षा के है कि नहीं। सबसे पहला तो कैमरा लाग है कि नहीं लाग है। अब आदमी नशा में है तो फिर वो कुछ नहीं सोच सकत है। तो सोचे वाली बात है। यह मेर के वारदात पहले आप लोग फिल्मन में सुना जात रहो, जैसे हमराज जैसी फिल्मन है जेका सुनील दत्त बनाइन ना कि होटल के कमरा में कौन लहास परी मिल रही है अचानक संदिग्ध हालत में। फिर धीरे धीरे हम लोग ये सुने लागा गया कि बम्बई और दिल्ली जैसे महानगरन में जौन है हम लोगन का बाजा पहन, टीवी पहन सूचना मिलत रही। अब धीरे धीरे देखा जाए कि हमरे लोगन के आसपास के जौन है छोटे छोटे नगर, छोटे छोटे कस्बन में एह मेर के घटना घटे लागी है, होटलबाजी के रिजल्ट ही निकले लाग है। तो हमें लोगन का बहुत सावधान हो जाए के जरूरत है, अपने लड़किन का भी समझावे के जरूरत है, अपनी जौन आवे वाली पीढ़ी है वका भी समझावे के जरूरत है, अपना भी सावधान रहे के जरूरत है, समझदार बने के जरूरत है। ई सब घटना कोनो मामूली घटना ना है। अभी सुनबे आवा कि कहूँ केहू मरी वरी गवा, तो मतलब खाली आप ही सुन लो कि ये मृत्यु है, नहीं, ये आपके लिए एक वार्निंग है, एक सावधानी, एक बेल बजाइस है। फिलहाल पुलिस अभी तक कोनो सूत्र, कोनो तार पता नहीं लगाए पाइस है। पूरी कहानी ई है कि अबही वहाँ पर पूरा फोरेंसिक जांच रिपोर्ट वगैरह अपन सब कुछ आधारित है, पता लागी पोस्टमार्टम होई कि कसके मरे हैं। अब वो जौन मतलब जौन मृतक पाए गए हैं उनके एज 35 साल रहा। बतावा यह जात है कि कोनो उनकी चोट वोट ना पावा गा है, खाली मुँह से और नकुना से खून निकरा रहा। तो महत्वपूर्ण बात यह है कि अगर वो अपने मौत से मरे रहे तो महिला कोनो इन्फॉर्मेशन दे के जात, पैसा रुपया भी रहा, कहाँ गवा, कार से अपने निकले रहे, कार के अभी तो कोनो सूचना अपडेट जौन है ना न्यूज़ चैनल वाले किहिन, ना पुलिस वाले किहिन। तो कुल मिलाए के जब तक वो महिला के पता ना लगावा जा सकत है, अब कसके पता लागी, यहू बहुत बड़ा सवाल है, क्योंकि ना तो सीसीटीवी में कुछ है, ना तो होटल वाले कुछ जानत हैं। तो देखा जाए यही मेर के होटल चल रहे हैं। कुल मिलाए के हमें तो लागत है कि पुलिस जौन मेर के इनके लोगन के बातचीत चल रही हो, किस्सा कहानी चल रही है, पहले कायदे से देही कुंदा करी होटल वालन के, तब पता लागी कि वास्तव मा मामला का है। तो आगे अगर हमका कुछ पता लागी तो हो सकत है अगले या यह के अगले एपिसोड मा आप तक लेके अइबे। तब तक आप इन न्यूज़ के पीछा कीन किहो, अगर आसपास हो या जाने के इच्छुक हो, क्राइम के किस्सा में है ना, अपन जौन है आपके मन लागत है, तो यह के पीछा किहो, आपका जरूर पता लागी। हमका जौन पता लागी तो हम अपडेट आपका जरूर बता देबे। ऐसे कोनो किस्सा मा अगले इतवार का हम आपका फिर मिलबे लेके एक ठो हकला के कहानी, जौन एक राजमिस्त्री रहा। काहे कि यह के रिक्वेस्ट हमरे पास बहुत आ चुका है, बहुत लोग निवेदन कीन है। एक हैं कपिल भाई, वह निवेदन कीन, दुइ तीन लोग और हमका मैसेज डालिन है कि आप हकला के एक एपिसोड सुनाए रहा, कहो रहा आगे भी सुनइबे। तो अगले इतवार का हम लेके मिलबे, तब तक इंतजार करो और बताओ कि ये किस्सा आपका कस लाग। यह का लाइक शेयर जरूर किहो। धन्यवाद।